जब रेलिया गरदा उड़ावे, तब सुधिया पीवा के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तब सुधिया पीवा के आवे। चारे महीना राजा बारिश के दिनवा, बारिश के दिनवा हो, बारिश के दिनवा। जब केहू छतरी लगावे, तब सुधिया पीवा के आवे। जब केहू छतरी लगावे, तब सुधिया पीवा के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तब सुधिया पीवा के आवे। चारे महीना रामा ठंडी के दिनवा, चारे महीना रामा ठंडी के दिनवा। जब केहू कंबल ओढ़ावे, तब सुधिया पीवा के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तब सुधिया पीवा के आवे। चारे महीना रामा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। जब केहू बेनिया डोलावे, तब सुधिया पीवा के आवे। जब केहू बेनिया डोलावे, तब सुधिया पीवा के आवे। दुलहिन, खाना बनि गे कि अबहिन ना? बनत बा अम्मा, बनावत तो है। एक जनी तोहरे लाडली पतोह हैं, उठबे नाई करती 12 बजे तक। जब से आई हैं, रोज हमहिन बनाई, खियाई, माजी, चौका बासन कुल हमहिन करी। हाँ, नाई तो केतना काम करी, तुही बतावा अम्मा। अरे हमहू देखत है, जब से वह आई तब से वह खटिया के कर तोड़त हैं, तब से। अब देखी तो केतना दिन तोड़त ही। पता ना दुलहिन, केथुआ कोन के एतना घमंड होइ गे बाटे कि रोज कुछ ना कुछ, जैसे अब्बे जाब बुलावे, "दुलहिन उठ कुछ करबे", जैसे उनके कुछ ना कुछ पिरात रहे। अम्मा हथवा पिरात बा, अम्मा गोड़वा पिरात बा, का जानी केथुआ के घमंड होइ गे बा। आ देखत है बहिनी तोहरन लोग, जब से आए हैं, एक्को दिन चूल्ही के आगे अउतिन नाई, हमहिन खाना पीना बनाइत है। हाँ बहिनी, तो तोहरन लोग बतावा हम काव करी? बिहान से खाना बनाए ना, चाहे बनइहें चाहे ना बनइहें, देखित काव खात हैं दोनों जने। अरे अम्मा, जा तू तनी बलइतू, 12 बजत बा, उठिहें कि अबहिन सोते रहिहें। ए छोटुआ, करे तोर मेहरिया उठे कि सोते रहे 12 बजे तक? अरे अम्मा, ओकरे बहुत जोर से बुखार भय बाटे, कैसे उठे? हम तो कहत रहे उठ, लेकिन बहुत जोर बुखार भय बाटे, ओकर तबियत ना ठीक बा, उठे ना। का सब तोहरे दोनों जन के नौकरी आटे, रोज बनाए बनाए खियावत बा? एक महीना से आए हैं, कौनो तिरे नाई तोरत हैं। नौकर है सब बनाए बनाए खियावे दोनों जने का। जब ओके जीव नाई ठीक बा अम्मा, तो हम कहि देत हई उ ना कइ पाए ना, आ चाहे बनवत खियावा चाहे ना बनवत खियावत जा, हम जात हई आपन वहीं से लइके आइब। इहे रोब है, इहे रोब। ए का भैया, सब हियाँ नौकर लाग बाटे? हमरी जान तो रोजे बनवत खियावत है, तोहरे मेहरारू के दुख बीमार पकड़ात है, हमरे लोग के नाई पकड़त। नाही, नाही दुलहिन बोला ना, इन्हीं के एक ठो नए नोखे के मेहरारू बा, इन्हीं के बाटे, और केहू के मेहरारू थोड़ी बा। का भाई अम्मा, काहे इतना गुस्सान हवो? कहो, 12 बज गे, तहार उठे के जून नाय होत है? अरे अम्मा, मूड़े में बहुत तेज पीरा रहा, तबे नाय उठे है। अच्छा जिज्जी कह दा ना बनावे, हम आवत है खनवा बनाइब, चाहे हमरे मूड़ पिराए चाहे गोड़, अब हम बनाइब। हे देखा, खाना ना बनावे बजाय ठीक से आराम करा। मूड़ पिरात बा, आए हैं खाना बनावे, अबे हम जात ही होटल से खाना लेके आइब। अहे भौजी, हमरे लोग के हिस्सा खाना ना बनाइब, हमरे लोग जात ही अबे होटल से लेके आइब, खइहें न, राय दो बनावे क्या। ए का भैया, इतना रोब से बोलत है? चाहे होटल से लावा, चाहे बने खियावा, का करे के रोज रोज बने खियाए 4 महीना तक? नहीं, होटल से ना आवे, होटल से ना आए, हम चलत ही खाना बनाई, का करे होटल से लइबा। रह दा जिज्जी, बगल में हम आवत ही बनाई थे। अच्छा, हम जात ही ड्यूटी, और जाए के आराम किहो। नाही, तू समझत ना है, ई खाना बनावे ताई रोज के रोज कलेश होत बा, तो हम चलत ही खाना बनाई, बोलावे ओवे के नाय बा। अच्छा, ठीक से अपन ध्यान रख के बनायो। हे जिज्जी, बगल होइया, हम बनाई लेई, हैं, रहाई दा। यही खनवे ताई रोज रोज झगड़ा होत बा, तो हम बनाइब जिज्जी। झगड़ा वाली बात नाय बा बहिनी, वैसे तोहरे जने बोलते हैं कि रहे दा बनाओ, हम होटल से लाई लेब। बतावा, 2 महीना से आए हो, हमरे लोग बनवत खियावत है, एक दिन चूल्ही के लगे ना आयु, और कहियो को कह दे तो इतना गुस्सा दिखाई है, तो सबके गुस्सा लागत है। आ जा, तोहर मूड़ पिरात बा, जाए आराम करा, हम बनावत है, बिहान से बनायो। ठीक बा जिज्जी, ठीक बा, जाई तनकी आराम कई लेई। अब बढ़िया बहाना बनाए, नाय तो रोज हमहिन के बनावे के परे। आज मूड़ पिरात बा बनाए है, बिहान और कुछ बहाना बनाएब। जब एतना पैसा हमार बाप दिहिस लइके आए है, तब नाई जानी है। अबहिन जवन काम लागे बूढ़ा के, कहिए वहीं से मांग ले नैहरे से। त का बूढ़ा जाने हम चुरई पकड़ के खियाइब? तुहिन हऊ दुलहिन, तुहिन हऊ, सबका मूड़े पे चढ़ाए हऊ। अगर हम थोड़ी क बोली थे तो सबका सिलात हऊ। और जाना थी कितनी बहानेबाज बा, पूरा नौटंकी करे बा, ओके मूड़ ऊड़ नाई पिरात बा। अरे अम्मा जाए दा, जानत तो है, लेकिन का करी, खनवा ताई कलेश होत बा। देखत हो छोटे जने कैसे कहत हैं। छोटे जने के कहा न करा बहिनी, आजकल जाना थे सब सोचत है कि हमार मेहरी न करे। अरे जा बहिनी, हमहू जात है अपन बनवा, यही गर्मी में बैठ के बनवा, हमें का करे के बाटे। वैसन बारिश बूनी के दिन बाटे, बाहरे देखा तो किचिर पिचिर लाग बा, बनवा ही। गइन हमार बूढ़ो, तुहिन लोग बतावा बहिनी, का करी हम? अब झगड़ा होत बा, कलेश होत बा, ही खाना ताई, त हमहिन बनाई लेत हई। चला हो सखी जमुना से जल भरी लाई, चला हो सखी जमुना से जल भरी लाई। जल्दी जल्दी भर लेई बहिनी पनिया, जल्दी से भर लेई। अब एक जनी हमरे देवराना है, उनका कह दिया तो सुनबे न करिहें, हमही का करे के बाटे। हाँ बहिनी, हमहिन का करे के बा त का करी, दूसरे के भरोसा कई दिन करबे हम। जाई जल्दी से पनिया लइके दे दी, बूढ़ा तनी नहाई ले आए। कहो जिज्जी, तू आयु है कि हमरे गड़िया के लगा से पानी भरे त हम्मे नाय पठे पायु है। मारू देखा हुए कहूँ कहूँ खरोच लगाई दू, अबहिन हम नइये गाड़ी खरीदे है। अहे बहिनी, हम तो आयन है कि पनिया नलकवा से भरेन है, गड़िया के लगा गबो न केहन, कैसे खरोच लग गा, अपन नहीं से छुई गया। इहे कुल देख के हमार जियरा जरि के पए है घरा में, इहे कुल देख के हमार मन नाय कहा कि हम 1 घंटा रह लेई। अब आवे आज एक जने कह देब चला नैहरे, हम्मे रहे के ना बा। अब बहिनी काहे इतना गुस्सात हऊ, तोहार गड़ियो न छुए तब। हमार बाप पैसा देहे बा, हमार बाप फ्री में ना खरीदे हई। उतना मान के कमाए कमाए हमार भाई बाप देत बाटे, तब हम गाड़ी खरीदे हई। रोज के रोज जौने मांगत हई तौने लाए लाए देत हैं। आज के बाद यहीं पानी वानी भरे आयु ना। आ बहिनी, हम काव केहन हई के ऐसेन बोलत हऊ? जाइए अपन पानी लइके, हम नाई ते यहीं बराड़े मचे। हमार बाप देहे रहत पैसा, हम एक एक चीज लाए लाए बनवत हई। इनके सभे यहीं कुछ ना कुछ हमें जरूर छुई के चली जइहें। गई मोटका, गई भैंसियो, गदहियो। ए, सुनत हया? काव कहत हऊ? सुनब काहे ना जब कहबो? ई जितना घर बना बा, पूरा हम अपने नैहरे से पैसा लाए के बनवाए हई, हैं? और यही में से मोटका का बूढ़ा के निकाल दे, कह दे अपन जाए जाए कहूँ बनवाए के रहें, हमरे घर में ना रहे के बा, हम रह ना पाई उनके सबके साथे। हमार बाप इतना पैसा दे, हम गाड़ी घोड़ा खरीदी, घर दुआर बनवाई सबके ताई। अरे ऐसन नाई बोले के चाही, अदहे हैं बनवाए हऊ तो का भवा? नाही हम रहई देब ना 1 घंटा, कह दे एहमे से अलग होई जाए। हे भौजिया, भौजी, बलाए हई, अब्बे के जाने अइबे करें। हाँ, कान खोल के सुन लिया, अगर ये घरे में सब रही तो हमार 10 लाख रुपया दे दिहा, 10 लाख दे दिहा, हम अपन लइके जाब चाहे जहाँ बनवाइब, लेकिन हम उनके सबके साथे रहब ना। काव है देवर बबुआ, काहे बलाया है? अहे भौजी, कहत रहे है कि घरा इनके बाबू पैसवा देहे हैं बनवावा बा, ते कहत ही ये घर में हमहिन रहब और केउ ना रहे। अब काव कही भौजी, कहतौ नाय बनत बा। त हे भैया, कौनो बात नाय बा। अयो बड़ मनई घर के हई, बड़े घर के बिटिया हई, उनके पैसा कौड़ी बा, उनके बाप देत बा त बनवावत हई, तो रहै भैया, हमें ना कौनो फिकिर बाटे। हाल ही पिछुआ कोरिया मड़ैया बा ना, हम वही मड़ैया में रह लेबै। त उहे कहत रहे भौजी, उहे जानत है, अब ये जवन कहत ही उहे करे के परत है, ना करब त कहिए कि हम तोरे साथे ना रहब, त का करी भौजी? कौनो बात ना भैया, कौनो बात ना। ऐ हमें का करे के बाटे? जाई अम्मा से कहि देई, अम्मा से कहि देई तोहरे सथवा रहैं, बिन के सथवा कैसे रहिहैं? काव है दहिजरा के पूत, अम्मा से कहे आवत बा, काव कहे लायक बा? काव कहे आवत है, काव कहे लायक है? हे बूढ़ा, ये न कहे पइहें हम कहब, हम जानत हई जौन घरा बना बा कुल हमार बाप पैसा देहे बा, हमरे बाबू के पैसा से बना बा, ये घरे में हम रहै देब न केहू का। तू और हे मोटकौ दोनों जनी निकर गया। अब जात जा, चाहे कहूँ बनवाई के रहा, चाहे जहाँ रहा, हमसे नाई मतलब बा, लेकिन हमरे घरे में रहे के ना बा। जब बियाह कई के लायू है, मान के धन लिहू है, तब नाई जानू है, तब को सब जनी खाना ताई झगड़ा करबू, पानी ताई झगड़ा करबू, ललका बनावे, ते अब्बे ललका बनाए के खियइहें, खियइहें तोहरे सब खायू, अब तोहरे सबका घर में ना रहे देब, बनावे के तो बड़ी दूर बा। काव कहत है रे, काव कहत है? तोर घरा है? ए पैसवा लाए रहू है कि जमीनिया के कै है? अपन ईंटवा पत्थरवा उखाड़ लइ जा हमरे जमीनी में से, अपन जात जा बनवाए के दुनो परानी रहा जहाँ रहे के होए। देखत है ये तहार माई कैसे बोलत ही, देख लइहे अपने माई के भाषा। तब को कहत है हमार माई ठीक है हई। अहे माई, जाना थू, जितना तोहार जमीनिया बाटे तोहरे में हमरो हिस्सवा बा। तो उ हिस्सा हमार है, हम्मे दइ दे हिस्सा, जहाँ घरा बना बा, तो लोग जाए अपन जहाँ बाकी बाटे तहाँ बनाए बनाए लइके रहा। अहे बूढ़ा, हम तो इहे कहबे कि बात बात कही कुछ न करा। चला उहे जौन मड़हिया बाटे वहीं में रही जाए। अपने सबके भगवान दिन घुमाई देइहें तो बन जाए, का करे के दूसरे के चक्कर में पड़ी हो। नाही, मोटकी दुलहिन, आज तू बोलू ना, तुहिन सबका मूड़े पे चढ़ाए हो। हमरे जमीनी में से अपन ईंटा पाथर उखाड़ लइ जाए, हम्मे ना चाही केहू के घर। हम पेड़ के नीचे रह लेब, लेकिन इनके सबके घरे में ना रहब। और उखाड़ के लइके जाए, अपन बनवावे जहाँ खरीदे जमीने होए। अहे माई, हमरो हिस्सा बा एमे, हमार हिस्सा है, जानियो। दहिजरू के पूत, जितना मेहरी कहत हो, उतना ही करत ही। मेहरी के गुलाम बन गया है, मेहरी के गुलाम बन गया है। करही के परे माई, ना करब त खाए के ना पाइब। मेहरी के गुलाम ना बने त तहार गुलाम बने बूढ़ा। तब ना जानू है कि बेटवा के बियाह करत है त बेटवा मेहरी के गुलाम बने, तब कहाँ रहू है? हे अम्मा, कहत है बात बतकही ना करा, रहे दे इनके लोग का, चला अपने सब वहीं रह जाए। रहे दे इनके लोग का, इनके लोग रहे बनवाए ओकरे हैं तो। हम तो इहे कहब अम्मा कि चली आवा। हाँ, काव करी, चला जवन कहबू उहे करब जब तू ना बोलबू। हाँ बहिनी लोग, बोले बोलाए काव बाटे, तब तो बूढ़ा धन देखिहैं कि जानिहैं कि बहुत धनवान पतोह लावत हई, हमार पतोहिया हमें रानी बनाई दे। चला, चला कहियो तोहरो समय आए, सब दिन न तोहरे नैहरवा वाले न देइहें। अब हमरे मन के काम किहे। का करब, करही के बाटे। आज हमरे जीव का तसल्ली मिला, बहुत खुश भए, बहुत खुश। बूढ़ा का मोटका के अलगाई दिहे, जान ले एकदम हमार चैन के नींद सोइबे अब। सही कहत हऊ भौजी, ओ माई गईन, अब चला आराम से सोई जाए 10 बजे ले।